अबे सारे, बकरी चरावत बाटे तो बेटा देख के, वहीं चमेली के फूल लगाए है। ये जान ले कि अगर तोर बकरी हमार चमेली के फूल खाएस ने, फिर जान ले उ मरान मारब ने, बकरी के गोड़ हाथ तोड़ देब हम। फिर बेटा कुछ कहबा त हम जानित नाय, यही बता देत बाटी तोहके। और बकरी के साथे साथे ने तोरो गोड़ हाथ टूट जाए, हम बता देत बाटी। बहुत महंगी के पेड़ लियाई है। अबे सुनत बाटे, हटा ले बकरी अपन साइड। जाए दे भैया, चिल्लास तो कुछ समझ में आवत नाय बा ना इनके। जब खाए तब इनके हम बताउब, तब जान ल कि तब बोलहु लायक न रहिहैं। तब तो भैया हमें बोले के मौका रहे न कि हम तीन चार दिन तो बोले रहे हटावे के, जब नाय हटाए तो हम का करी? बकरी बान बान मुहारे के सामने जिए दुश्वार कइ दिए हन। जितना पेड़ पौधा लगाए रहा, पूरा के पूरा चरवा के बैठाइन आवत हन। कुछ समझ में ना आवत, किता बकरी रहे, किता हमइन रही। अरे का भा हो भैया बनवारी, काहे राजू इतना सुबराहे सुबराहे भड़कत बाटा? बहुत तेज तेज चिल्लात बाटा, का बात बा? अरे का बताई हो प्रधान जी, ई जौन बकरियन चरावे वाले आवत हैं, यही जान ले कि अपने घरे कारी बगले जितना जान ले कि पेड़ पौधा लगाए रहित है, सोची तो थोड़ा शो पीस के लिए बना रहे। आवत हैं पता नहीं कब चराए चराए चला जात हैं। इतनी महंगी महंगी पेड़ लियावा, सोचा कि लगाई दे तनी के शो पीस बना रहे, तो वहीं बस बकरियन पूरा खियाई देत हैं। और जान ले कि अपना बैठ के दूरी बैठ के मोबाइल चलावत रहे हैं, और बकरी का खात बा का नाय खात बा, ओके देखबे न करिहैं, और पूरा पूरा पेड़वा बकरी साफ कर ले जात हैं। हम तो अब बोल दिए प्रधान जी कि जेकर अगर बकरी भैया हमार पेड़ पौधा खाए, हम तो सीधा लाठी मारब, बाद में जौन होए हम देख लेब। हम तो सीधा बोल दिए है। हाँ, जेकर जेकर बकरी होए चरावे आवत बा, आपन आपन हिफाजत करत जा। अरे बनवारी, पूछा ना यार, हमार तो पूरी बिगहा बिगहा गोहूँ साफ करवा देत बाटेन। पता नहीं कब चरावे जात हन। हम तो दू दू तीन तीन दइया दिन भर में खेते में जाइत है, दिखाबे ना करतेन, पता नहीं कौने टाइम पे आवत हन कि डलवा करिया ये पूरा गेहूँ चराए देत हन यार। का बताई, बड़ा नुकसान करत बाटेन। हमें लगत बा ना प्रधान जी, उ तहार गेहूँ दिन में थोड़ी ना चरौतेन। जब तू सोवत होबा राती के, तब उन्हन हमें लगत 12 बजे राती के जात होई खेते में चरावे। हाँ, जब तू तीन तीन चार चार दइये जात बाटा, खेत में देखाते ना बाटेन, तो एकर मतलब हमें लगत बा उन्हन रतिये के चरावत हन और तहार गेहूँ जान जान चरावत हन, ये जान ल तू। चराए लें, चराए लें, चाहे जे होए, लेकिन एक्के दिन अगर पकड़ाई हैं ना, ऐसन मरान मारब, दोबारा खेते कारी बगले देखइहैं ना। अरे कलुआ के पप्पा, तू ये खड़ा है? हम तो तुम्हें आधा गांव ढूंढ डाले, कतौ दिखाता ही ना रहा, और तू अपने घर के पीछे आके खड़ा है। का भा, कवन काम बा भैया? काहे ढूंढत बाटू हमके तू? अरे हम उ कहत रहे ना कि जैसे कि बाजारे गए हमके बहुत दिन हो गया, तो आज हमें बाजारे जाए के मन करत रहन, तो चलता ना, हमें लिवा के चलता ना आज बाजारे। घरे में बैठे बैठे हमहू उबिया गई है, चले तनी के बाजारे बाजारे में घूम टहर ले, तनी के हमार दिमाग फ्रेश हो जाए। हे देखा, जेबा में एक फूटी कौड़ी नाय और घुमिहे बाजारे में चल के। का बाजारे में चलबू का, ऐसे ही खाली पागलन के नाय घूमबू का? अरे पैसे कौड़ी तो चाहे, अरे कुछ खरीदारियो तो करबू, ऐसन तो बाटे ना कि खाली घूम के चली अबू। अरे बाजारे में घूमे के मतलब यही जान ला कि पैसा लगे हमार, और जेबा में एक फूटी कौड़ी तक नाय बा हमरे। इतना दिन बाद कहे है तनिक बाजारे चले के, ओहू में नौटंकी मारे लगन। हमरे पास पैसा नाय बा, कौड़ी नाय बा। हमके तू ई बतावा, तोहरे पास कहिया पैसा रहत है? अरे जहिया पैसा रहत है, उ दिन तो बोलबे नहीं करबू, उ दिन शांति मार के बैठी रहबू। अच्छा प्रधान जी, तू ही बतावा कि हमके कैसे पता चले कि इनके पास कौने दिन पैसा रहत, कौने दिन नाय? अरे जौने दिन तोहरे पास पैसा रहे, तू ही बोल देवा करा हमसे कि चला चली बाजारे में घूमे टहरे आई। का हमके पता बा रहत का हमेशा कि तोहरे पास कब पैसा रहत, कब नाय? अरे भैया बनवारी, अरे घुमा दिया करा यार हफ्ता 10 दिन में। एनहु घरे बैठे बैठे उबिया जात हुई हैं। अरे तनिक लिया जाओ बाजारे बाजारे में घुमाए टहराए जाए, तनिक हवा ववा लगी आई, तनिक दिमाग उमाग फ्रेश हो जात है, जानत है ना, बाजारे बाजारे मने घूम टहर लेथन, तनिक दिमाग हल्का हो जात है। अच्छा तू हमके ये बतावा कि बाजारे में चल के तोहे का लेक बा? देखा हमरे पास ज्यादा पैसा कौड़ी बाटे नाय। हाँ, पहले तोहार हम बजट यहीं सुन ली, तबे लियाई चलब तोहके बाजारे हम। तोहरे पैसा कौड़ी में आग लगी जाए, हम कुछ बाजारे में लेब ना, बस खाली हमके गोलगप्पा खिया दे है बस। या देखा, इनके मोटकऊ के गोलगप्पा खाए बिना बाजारे चली हैं। आज रहा दे चले के बाजारे वाजारे। चल, कभी जब और कुछ काम रहे, जब चलब ले दे, तब हुई लाके खाए ले है। अब बतावा, अब गोलगप्पा खाए बिना बजारे चलबू? आज रहे दे बजारे चले के ताई। हम खाब तो खाब, हम खाब, आजे खाब। अगर आज हमके बजारे तू ना लइ गया ना, तब ये जान ले कि बहुत बड़ा अनर्थ होइ जाए। हमके जानत है ना, जब हम एक बार गुस्साई जाइत है, तो दोबारा हमार दिमाग ठंडा ना होत। हाँ, आज तो हमें बजारे लियाई चलबा तो लियाई चलबा। का बताई प्रधान जी, हमहू तो ऐसे बहुत परेशान होइ गई है, जान ल तू। अरे भैया बनवारी, जब इतना कहते हैं तो लियाई चला जातन हो बजारे, का दिक्कत बाटे? अरे लियाई जा राजू, एक आध डेढ़ घंटा में घुमा टहरा के लेते आए, का दिक्कत बा? हाँ, सही कहत है भैया, लियाए तो जान के पड़े, अगर न लियाई जाए न तो जान ल कि हमार घरे में रहे दुश्वार होइ जाई है, जाने ल तू, रात के खाना न मिल पाए हमके। लियाए तो जान के पड़े मजबूरी में, का कही जाए। चला ठीक बाटे भैया, जा तुहू बजारे जाए के तैयारी करा, हमहू जात हई हो, बड़ा काम बाटे।